मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा। बोल सत्यम शिवम, बोल तू सुंदरम, बन मेरे शिव के महिमा के गुण गाए जा। मन मेरा मंदिर, शिव मेरी पूजा, शिव से बड़ा नहीं कोई दूजा। हो मेरा भोला शंकर डमरू वाला, जरा तुम इसकी चाल देख लो। मेरा भोला शंकर डमरू वाला, जरा तुम इनकी चाल देख लो। हरदम रहते हैं ये तो मत वाला, जरा तुम इनकी चाल देख लो। मुला बहिनी लोग, कैसे हो आप सब? आप सब का करत हो? अब देखो बहिनी, फूल वूल तोरे आए हैं, शिवरात्रि है, तनका जल वल चढ़ावे खातिर है, चली आए हैं फूल पाती तूरे। अब वही गन्ना के व्यवस्था करे के बा, गेंड़ियो तो काटे के रहता बाई, तूरी के लावे के बाय। अरे भाई, बड़ी व्यवस्था करे के बा बहिनी। अब आप सबका शिवरात्रि के ढेर सारी शुभकामना, बहुत बहुत बधाई मोटका जीजी के तरफ से। जानी सभे जनी, अब मेला वाला के के देखे जाई, तनिका चलियो मेला देखे, हमहू जाबे। अब वहीं साथे में चाट, पकौड़ी, फुलकी, आ का ना, चाउमीन, मोमोज, आ कुल खावा जाई बाहिर बाहिर खरीद के। हाँ। अरे बड़की जीजी, तूर भई हुआ फुलवा? हाय रे ललकी, एक डलिया तूर लिए हैं, आवा चली। मुला जीजी, केतना नीक फुलान बाटे, देखत हऊ, केतना सुंदर लागत बा। राम जाने ये जगह त कि फुलवा खेतवा छोड़ के घरा ना जाई, यहीं रह जाई, एतना नीक लागत बाटे राम जाने जीजी। हाँ, या जीजी, चला जल्दी से दी, अब भाई बैरिया तूरे त जाए बा, आ चली तूरी लावा जाए, गेड़िया काट लिया जाए, अब भंगिया धतुरवा कुलिया त लावे बा, कुल व्यवस्था कर लिया जाए, तब नहाई धोए के तब चला जाए, चला चढ़ावे। अरे बड़की जीजी, तू हियाँ बाटी, हम तो तुहाँ घरा हेरत रहन। और चलबू ना बैरिया तूरा, हम जात रहन तनिका बगिया मा माटी। तो चले खो तो चला तूर ला जा, तू तो फूल वूल तूर लिया बहिनी, हम तो नाई तूरे हैं जीजी। तो एक काम करे जीजी, तू हमें फुलवा दई दी थोड़े खा, और चलो का ना है, बैरिया तूर ला जाए, ठीक बा? हरिया दादा का दई दी है जीजी, यही इतना कुल फुलाल में तूर नहीं लेती तू, दो चार फूल जौन जरूरत हुए, तब चलो वही लाके बैरिया तूरे। का दई दी है, अब फूल पाती अपने हाथ से तूरा जात है, केहू से मांगा नाई जात है, जानियो? तब पुन प्रताप अपना मिली कि हुआँ दूसरे के मिली। अरे हाँ जीजी, हम तो जानबे ना किहन, भुलाई गए रहन। अब सोचन कि थोड़ा टाइम लागी, अच्छा चलो बैरिया तूर लावा जाए, अब फुलवा का बरहिया में लौटबा त तूर लियाबे हम चार ठोई। शिव शंकर चले हैं कैलाश, बूंदिया पड़ने लगी, मेरे भोले चले हैं कैलाश, बूंदिया पड़ने लगी। अरे चलते हैं नंदी सवारी करके, हाथों में डमरू डम डम करके, मेरे भोले चले हैं कैलाश, बूंदिया पड़ने लगी। हो बैरी के पेड़वा, हो बैरी के पेड़वा, जेमे काँटा बड़ी होला, हो बैरी के पेड़वा, हो जेमे काँटा बड़ी होला, हो बैरी के पेड़वा, हो बैरी के पेड़वा, हो बैरी के पेड़वा, जेमे काँटा बड़ी होला, हो बैरी के पेड़वा। या मोरी मैया, एतना काँटा बाटे, चुभ चुभ जात बा। या ललकी, तूरे रे को बैरिया, दखिनहिया। अरे जीजी, बैरिया तो फरा बा, लेकिन अबही कच्चा देखात बाटे। ना हो जीजी, चला दूसरे पेड़ में तूर लावा जा। यहाँ कुल बैरिया कच्चा कच्चा, यक्कौ पाक नाई देखाता है। अरे भतार काटो, का करहिन क बाई, जाला ही तो चढ़ावे का है, कच्चा चाहे पाक। शंकर भगवान की खाली बैरिया चढ़ाई दियो बस। चला तूरा पाँच पाँच ठे तूर लिए, पाँचों जनी, तीनों जनी, होई जाई, का करे खे ढेर। या जीजी, बैरिया त बा, लेकिन सही में पाक नाई बाटे। सोचे रहन और थोड़े चढ़ावे खाइती तूर लेब और खाए खाइती तूर लेब, लेकिन कुल कच्चा कच्चा बा। या जीजी, चला कहूँ दूसरे पेड़े मा, मजा नाई आवत बा हियाँ। आ कहित बाटी तूर लियो, काहे परेशान करे है तोहरे सब जनी? आज तूर ले चढ़ावे पर बिहान तूर लिया जाई ना दूसरे जगह से। ठीक बाटे जीजी, तूर लिया था, अब रहाई दियो, बिहान आवा जे खाए खाती तो दूसरे पेड़े में से तूरी के ले जावा जाई। चलो बहिनी, नहाई धोए के अब जात हई शंकर भगवान के मंदिर में जल चढ़ावे शिवाला पा। आ आपस अबे आयो चढ़ावे, चढ़ाए के आइब घरे, तब खाना पानी बनाई ले, तब लगे मेला साझे से जाबे देखे। ए जीजी, तब तो हम आज खूब फुलकी और चाट खाबे, आज मेला में खूब फुलकी चाट खाब, ताकि हमार पेट भरी जाए। बड़े दिन से मन रहा जीजी कि फुलकी चाट खाए के, घरे तो मिलत नहीं पेट भर के। अगर खरीदो अकेले तो 10 रुपए खरीदो तो एक ठो सबका बांटो, पेटवै नहीं भरत। और वहीं रही तो आपन अकेले दबाई दियो। सही कहत हो जीजी, एक तो शादी नाई भय रहा तब जावा जात रहा मेला ठेला, तब फुलकी चाट खाए जीव कहत रहा। और जीजी मन के मन भर के खाए लिया जात रहा। या बताओ दादा, ससुरारी में खाओ तो चार ठू बात सुनाओ, अब जीजी आज ही है मौका मिला, जीजी तीनों जनी चला जाई, अब खूब खावा जाई। चला शंकर भगवान के जल चढ़ाई दिया जाए और मन्नत वन्नत मांग लिया जाए ढंग से। जानत है ललका दिखना, हमें तो कौनो दिक्कत नाई है फुलकी चाट खत्ती। अरे हमरे झिनकू बप्पा सब कुछ खरीद के लावत ही है। जानत हो हम 16 सोमवार के बरत रखत रहन, शिवरात्रि भूखी रहत रहन, तब हमें इतना नीक आदमी मिला है कि चाहे जौन चीज कह दिया तो खाए के मिल जात, हमें कौनो चीज के टेंशन नाई है, दिक्कत नाई है, चाहे चोरी लाए के दिए। अरे जीजी तोहार तो नीक है, राम जाने। हाँ, बड़े जने तो कुल चीज लाके दई, ये ते हमरे एक जने हैं, कौनो चीज ले माई खाते धरिया, माई अकेले दबाई दी है ना, कहीं पतोहियो के दई दिए। जैसे ललका जीजी तोहरे है वैसे हमरहू बाटे। हाँ, वह कलुआ कबो कदार खरीद लावत है, दई दियत है, वही लावा जानी कि हाँ हम कुछ खाएन, हमरे तो जने कुछ नहीं लौते। अच्छा चलो ई चाट फुलकी बात छोड़ो, अच्छा चला एकाध ठो भजन वजन गाई लिया जा राही में, चला चला तो पहुँचे ही आला है शिवलवा पे। अब जल चढ़ाई के लौटी आ जाई त भजन गौनई का गावा जाई। तनिका एकाध ठो शुरू करो ललका। या जीजी हम का गाई, तनिका तू ही कौनो गौती, हमरे तो जवन आवत जात रहा कुल भुलाई गा है। चलो ठीक बा बहनी, हम ही गाई थे। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ, शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ, अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, भाल चरणों में, ध्यान चरणों में इनके धरो। हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव।